ललका, देखा हमार पतोहिया ही ना लाखों में एक। अरे लाखों करोड़ों में हम ढूंढ के लइके आए हन, बड़ी सुंदर चिक्कन पतोह लइके आए हन। देखो चाहे, आ देख लियो अपने से। ये हमार जीजी, तू ढूंढ के लइके आए हो तो अच्छे होई, जो लाखों करोड़ों में ढूंढे हो तो नीके होई। अहे हमार जीजी, तनी बोलिया बनवा सुनियो कि नाई सुनियो? मोट है कि पतला है, तनी हमहू के सुनवाई दियो जीजी। ए ललका, चिंताओ ना, अबही हम अपने पतोहिया से कही था, अबही तुहें गाना सुनाई के एक ठो देखाई। ए हमार पतोहा, सुनाई दो तो ललकऊ का, सुनाई दो, जौन तोहरे गाना वाना आवत हुए सुनाई दो, तनी बोली बाना अपन सुनाई दो इन्हें। ठीक है, सुना देती हूँ। होय होय होय, होय होय होय, सैया छेड़ दे है, ननदी चुटकी ले है, ससुराल गेंदा फूल, छोड़ा बाबुल का अंगना, भावे कड़रिया का हार, बुसट पहिन के खाई के बीड़ा पान, पूरे जयपुर से अलग है सैया जी के चाल, ससुराल गेंदा फूल, सास गारी दे है, ससुर जी समझा ले है, ससुराल गेंदा फूल, छोड़ा बाबुल का अंगना, भावे कड़रिया का हार। या हमार जीजी, जैसे सकलिया सूरतिया हेरे हियो, तैसे अवजियो हेर लियो हमार जीजी। बहुत सुंदर सकल सूरत है, जैसा परी ही परी, एकदम परी ही, और खूब सुंदर ही, सुशील है। देखो कितनी सुशील है, समझदार ही, और गनो वैसे जीजी बहुत गजब गावत ही, बहुत गजब गावत ही हमार जीजी, बहुते गजब गावत ही। मना दिला एकदम खुश होई गए, और अखियो खुश होई गए देख के। एकदम हीरा लायू हीरा हमार जीजी तू, तू सबसे ज्यादा अब पतोहा में ऊ होई गयू, सबसे ऊंची होई गयू हमार जीजी, ऊंची होई गयू। सबसे तू अब मिल भेटाए सकत हू, सबके ठुअक के सीना कह सकत हू, हमार पतोहिया तो बड़ी समझदार ही, बड़ी सुंदर ही, एकदम परी ही परी। ये हमारी जीजी, गनवा होई गए, सुरतिया होई गए, लेकिन ई पूछो जीजी कि किचनवा में काव काव आवत है बनावे का? मने पेटवा देखे के परी कि नाई देखे के परी, हैं? कि सकलिए सुरतिया से पेटवा भर लेबो? उहो तो जिए खत्ती एक ठो अहम हिस्सा हुआ पेट, उहो तो देखे के परी हमारी जीजी। आखिर खनवा पनिया आवत है बढ़िया से कि नाई आवत है, पूछे जाते रहू कि नाई जीजी? ए ललका, तू परेशान ना हो, अबही हम तुरंत पूछ लीत है। कहूँ हमार पतोहिया कहूँ चली थोड़ी ना जाई, अब कुल बताई हमार पतोहिया। ए पतोहिया, बताई दे तोरे, काव काव तोरे आवत है किचनवा में? अरे, देखती हूँ नाई, वैसे देखाला, सकलिया सूरतिया देखात है कि हमरे पतोहिया काव काव आवत होई, कौन कौन नया नया डिश आवत होई। हम तो एकदम जिभिया संभाल के बैठी हैं, जिभिया संभाल के। बताई दे तो पतोहिया काव काव आवत है कि ललका चाची जाए और गांव मोहल्ला टोला में पूरा प्रचार करें तोहार कि अरे जिज्जियो के पतोहिया तो बड़ी गजब पतोह लइके आही, करोड़ों में एक लइके आही, करोड़ों में। नया नया डिश बनावली कि अंगुरिया अंगुरिया के चाट लेबू, ऐसन ऐसन डिश बनावत ही। बताई दे तो तोरे कौन कौन डिश आवत है, काव काव आवत है तोरे किचनवा में, कुल एकदम डिटेल में बताई दो ललका चाची के कि कुल जान ही जाए और चार मनई से कहें तो हमरे बहुत खुशी होई, बहुत खुशी होई हमार पतोहा। ए पतोहिया, तोरे काव काव आवत है किचनवा में, बताओ। मम्मी जी और चाची जी, सुनिए, मुझे किचन में नींद आती है, आलस आती है और उल्टी आती है और ज़्यादा खड़ी हो जाती हूँ ना तो चक्कर आने लगती है और कुछ नहीं आती है। काव कहे रे? काव कहे तो फिर से बोल तो। काव सुनी था हम? आलस आती है, नींद आती है, चक्कर आती है, उल्टी आती है, ये कुल तोहरे आवत है? खाना पानी और कुछ नहीं आवत है तोहरे? या हमारी जिज्जी, एका तो कुछ नाई आवत है जिज्जी, तू तो करोड़ों में हेर के लइके आई रही हमारी जिज्जी। तब तू काहे नहीं पहिले बतायो कि हमरे कुछ नाई आवत है? तू हम सुतावे लाए हन, उल्टी करावे लाए हन कि चक्कर दिलावे लाए हन? काहे नहीं तू हमें बतायो पहिले? मम्मी जी, सरप्राइज! मैं आप सबको सरप्राइज देना चाहती थी, इसी वजह से नहीं बताई। अब बता दिया ना, मेरा सरप्राइज पूरा हो गया। ए ललकवा, ई का सरप्राइज सरप्राइज कहा थी रे? कुछ जानत है कि नाई जानत है? काव कहा थी? या हमारे जिज्जी, हमें नाई मालूम बाई कुछू, पूछो वही से। दादा, ई काव रे पतोहिया, सरप्राइज सरप्राइज काव? हम सपरी उपरी का कहूँ जाए वाए बाय का? काव तू बोला तू, एक तो तोहरे गुण ढंग नाई बाटे और सपरावत हूँ मैं कहूँ ले जाबू का? हम्मे नाई कहूँ जाए के बाटे, समझू कि नाई? एक तो तू हमरे साथे छल कपट कई दिहू, हम्मे कुछ बताई नाई कि तोहरे कौनो गुण ढंग नाई है। खाना पानी के बनाई हमरे घर में? आय, तू लाए है सुतावे खत्ती, और तू हम्मे सपरावत हू एक ओर से, फुसलावत हू हम्मे तू, हम तोहरे चंगुल में फंसे वाली नाई हुई, हम्मे तू नाई फुसलाए पइबू, समझू कि नाई? अरे मम्मी जी, आप समझ नहीं पा रही हैं। हम ये कहना चाहते हैं, सरप्राइज मीन्स होता है कि हम आपको उपहार में कोई चीज दे रहे हैं, मतलब हम आपको कोई गिफ्ट दे रहे हैं मम्मी जी, आपको ये बात बता के गिफ्ट दे रहे हैं। अरे कुतियाऊ, तू हमरे साथे एतना बड़ा धोखाधड़ी कई दिहू, और एक ठो लुगा तो लायू नाई गाड़ी पैकी, और लायू गिफ्ट दिया हमें तू, हाँ? कौन मेर के तू हियो, हम नाई समझ पाइत है। काहे तू हमें नाई बतायू पहिले, हाँ? सुतबू तो अब दिन दिन, तू हम दिन दिन सुतावे लाहन कि हमरे घर में नौकर चाकर लाहे, खनवा के बनाई हमरे घर में, के बनाई खनवा बताओ? काहे नहीं तू हमें पहिले बतायू कि तोहरे कुछ नहीं आवत है? तुरंते शादी हम कैंसिल कर दिए होतन। हम का करे के लइके अइबे करतेन हूड़ घर में रखे खत्ती। अरे मम्मी जी, काहे इतना बड़बड़ बड़बड़ कर रही हैं? काहे आप खाना पानी का परेशान हो रही हैं? अरे परेशान मत होइए, बनेगा खाना, आप परेशान मत होइए। के बनाई, के बनाई, बताओ? ओहो मम्मी जी, आप क्यों परेशान हो रही हो? ये जो छोटी वाली ननद है ना हमारी, यही बनाएगी खाना पानी आज से। परेशान मत होइए बिल्कुल भी। ये प्यारी प्यारी ननद हमारी बनाएगी, दुलारी दुलारी ननद, है ना? बनाओगी ना खाना? अच्छा, त हमार बिटिया तू भरोसे आई हो बियाह कई के। हमार बिटिया तुम्हें बनाए बनाए दी, त तू डरबू, हाँ? और सबके डरैबू। अब्बे लगाई थे तोहरे बाप एक लगे फोन, कैसे वह हम्मे ठगिन, कैसे दिन दहाड़े ठगिन हुए, दिया बिना बारे में ठगलिन, कैसे वह ठगिन। अब्बे लगाई थे फोन, और उनके करनी उतारी थे, और तोहार करनी बिहान से हम उतारब। और गैस का अब चूल्हा बरी खाना, चूल्हा पे, और वही पे तुहे बनाओ के परी, आँख वाख कुल ढोठाओ के परी। कैसे तू हम्मे नाई बतायू? काहे नाई तू हम्मे बतायू कि तोहरे खाना पानी नाई आवत है? मम्मी जी, चूल्हा क्या होता है? गैस तो जानते हैं, ये चूल्हा क्या होता है मम्मी जी? अहे, अरे मोरी मैया, एका तो चूल्हो नाई पता है कि चूल्हा का होत है। अरे हमारे जिज्जी लुट गए, जिज्जी लुट गए दादा। या हमारे बहिनी लुट गए दादा, लूट लीस एकर बपवा, दिन दहाड़े लूट लीस दादा। हे दोस्तों, वीडियो पसंद आए हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिहो और लगातार देखो रिंकी कार्टून कॉमेडी चैनल।